अरे यार, इस समय प्रधानी के बड़ा माहौल चालू है। माहौल ठीक बा। का हो भैया, काम होई कुल? हाँ भैया, अंदर का काम हमार होइ गया। हाँ। मलकिन जौन बतौले रहनी कुल कह देली। अब जात हिला घरे, हमार लइका के तबीयत कुछ खराब है, तनी 500 रुपया हो दे दा, दवाई ले साँझ अरे के। राजू, तोहईं सब तो हाय पैसवा, हाय पैसवा। पहिले के मनई रहत रहन, काम करे, पैसा मंगबे न करे, जानत है कि मालिक देबे करिही। रच के काम करत गप तो दे 500, 1000, जैसे हम डाल हिलावत है कतौ। हला ला, जवन बा लेके जा, अपन काम कर, तेरे बाप के देखब। हला ला। जा। चला। हे भैया, तू हला हइयो ले ला, हम जात हइला। तू रिसिया ना थोड़ा लोगन करत हुआ ले ला इहो, हम जात हई घरे, हम ना लेबे। जा, तोहईं अस बहुत प्रजा पहुन देखे है, जब देखा तब रिसिया जाई। का बा हो? का बा ठकुराइन? गुस्सात हुआ तो हम पैसा मंगली, गुस्सात हुआ तो कहती ला इहो ले ला, हम जात हइला घरे। कितना मांगत आदमी? 500। कहो भैया प्रधान। हाँ भैया। राजू, इतना बड़ा बड़कवा तू सब है, केथा भगवान कमी दे हैं। अरे राजू, प्रजा पवन हईन, ये सब बतावा, कामे काजे अपने कभी कभार आवत हईन भैया। तो इनका राजू नहीं 100-200 रुपया काटे, हमें से का मिली जाए? बात तो सही है। बतावा, पहिले के जमाना, अब के जमाना में अंतर नाहीं है। पहिले 10, 20, 50 दई दिया जात रहा, वो बात अलग रहा। आज बतावा के सबे कहाँ केकरे हियाँ आज जावत हैं? आजकल प्रजा पवन भैया केकरे हियाँ जात हैं? बतावा, यही नाते ही सहूर की वजह से सब छोड़ देते हैं, क्यों हियाँ ना आवत जाता है? बात तो सही है। बतावा, तू 50 रुपये पकड़ा के ताऊ देता है, और उनका लड़किया बीमार बा, बतावा, दिन भर तोहरे हियाँ खटत हैं, काम करत हैं, देखत हैं, शादी ब्याह है, खड़ी बाटिन, तो इनका बतावा, 100-50 काट के जवन आए, हम सब बचाई ले, बहुत बड़वा नहीं बन जा भाई। कितना कमी देन भगवान, तोरे कुल भरे हैं, सार मार देन, 500 रुपया इनका तू दे देबा मारा तो तोहार घटिया है। अरे जा राजू प्रधान, ऐसे कही जात है, निकाल 500 रुपया दे इनका जल्दी। दन आई फिर दोबारा देख नहीं पाई है ये तोरी है। ऐसे प्रजा पवन सब रिसिया जाता है। वो लइकवा बीमार नहीं, मंगल ही काहे के हूँ? नहीं, नहीं, आप तो सही है यार, इही नाते तो हम प्रधान के बोलत ही। निकाल प्रधान 500 रुपया दे इनका, चला। ना हो बताओ, हम दे अपने लगे से। ए, नहीं बा हो पैसा, पैसा चिंता ना है। इनका सब कारनामा जौन बा प्रजा पवन कैसे होत है, एक दायरा होई चाहे। कुछ दायरा ना है महाराज, ये हमारे सबके आदत की वजह से सबे जान ला कि आज सब बिछड़ जात हैं, सब जौन है क्योंकि आवत जात ना है प्रजा पवन, कहाँ रही है प्रजा पवन के करे? हला ला, चला, रखा। ठीक बा, जा अपन काम करा, ठीक बा, कौनो चीज हो बताऊ, जा। रिसिया जिन, जाके लड़के के दवा दर्पण करावा, ठीक है? नहीं भैया, नहीं भैया, रिसिया हाँ, नहीं, तू सब रिसिया जावत भाई, कैसे चले? देखा महाराज, प्रजा पवन जौन है, इनका बनाए के रखे के चाहिए। यही से, इन्हीं सब की वजह से हमार सबका नाम होत है, यश होत है, समझे? इनका सब हमें सब बनाए के रखे के चाहिए, इनका सब रिसिवावे के ना चाहिए। अरे, 100-200 रुपया ज्यादा ले लिए, कौन हमें हमार से घटिया राजू, उल्टा हमार से और बढ़ंती होए। भगवान कितना कमी दे हैं। ये बात सही कहे। हाँ। बहुत सही बात, गुड। गलती हमही से भई कि जौन होइ गई, प्रजा पवन सही ना समझ पाए, लेकिन जानता है आजकल पैसा घमंड रहत है। नहीं, ये ना करे के चाहिए महाराज। नहीं, नहीं, ठीक, चला, समझ में आई गया। चला, ठीक है।